ढोढ़ी केहू से कम बा का? ये बात मान लो, पैसा भी है, वो ढोढ़ी भी किसी से कम नहीं है। ये वो ना पुराना नेता है। हाँ, वही, यहाँ जाए उनका पट्टा कागज चाहे काटेगा, तू साथे रहा बस तू। हम काका एकदम साथ दे बस तू एकदम ना। साथ देते हैं, लेकिन काका पतोहिया, यहाँ जाए तो तबाही मचाए दे। ठीक है बाबू, ये रहे कि हम जीत पाए। हाँ, ठीक बात है। तब चली, कहाँ चली? थोड़ी 36 जने मरत बाटे। हाँ, 36 जने मरत हैं, गोली पेटा जहाँ। पतोहिया लेकिन हमें ना लागत है उनके। अरे, तो ढूंढ रहा, पतोहिया ढूंढ के उन्हीं बागल होता। वाह, माँ का भैया, बुढ़ऊ लाग ना जान पाए। हाँ। नहीं, पतोहिया तार धांसू लाग, जहाँ अरे, लागे ना, लंदन से आई, लंदन से। तो वही तो एकदम कच्चा कच चुका है। मारब झारब मोटवर के तोहार। पुराना नेता है, तो बतावत ऐसे। हाँ, राय बात देत है तो जानत है। यही कहा कहीं, और समाज के लोग और कोई के चली सथवा जी आए के, और लौटा उटा हो जमने। ना दिक्कत नहीं, हम फोन लगा के बुला दी भाई। फोन लगावा था। लेकिन हमें के नेटवर्क कम बा। नेटवर्क कम है। पतोही ढोढ़िया पाउडर दिखावत है। पावर, पावर, अरे घड़ी ले बाटे किसी। 1 लाख टच घड़ी तब 1.5 लाख। अरे पतोही के टच बा, फोन लगाओ के। तो लगा फोन ना। से आओ दो दिन। हाँ। यार, पतोही तो। हेलो। हेलो। हाँ? ये आवाज ना जाता का आवाज? आवत है। बोला ही मार। कहाँ पहुँचा है? हाँ, पैसा के चिंता जिन, ढोढ़ी के चिंता है, ढोढ़ी के। आवे ढोढ़ी, आ गए हो? राम जी। नमस्ते, नमस्ते। ढोढ़ी यही पावर है, जितावे का है, ढोढ़ी के को तोय। ये जान ले, चुनाव चिन्ह, इला छोटे चक्कर में जिन रहवा कर। ठीक है। जानता है? हाँ। तब चला, निकाल दे एकदम जुलूस, और इला छोटे का एकदम पास। हमारा नेता कैसा हो? अरे यार, तुम लगता है साहब दोगला निकल गया, दोगला है यार। यार, देखा, घूस खात रहल उनके काम में, पुष्पा राज के में। हाँ, सच बोल, ये ढोढ़ी फिदा हुआ है, तभी तो बोल ही नहीं रहा है। एकदम सही, एकदम सही। ये काका। तो इनकर नरवा का है? इनका नरवा? हमारा नेता कैसा हो? सिरवल्ली जैसा हो। सिरवल्ली ढोढ़ी जैसा हो। काका, नंबर एक बात कही दे। और पुरान नेता है हम। चल, आगे रही थी। चल, चला तो फिर चल। नारा लगाओ। ए, पटोहिया कहीं बीच में रहो। हाँ, जोड़ी मिल बना दे। वो लगाया, तू नारा लगाया ना, पटोहिया रख के ऐसे करे, हाँ, जब देखा, ये नंबर एक के है, तो बहुत छिनरा है क्या? अरे, तू बताया, ये सब थोड़ा बात और काहे तो ये छू लेता है। अरे, तो हमारा है, हम छुई चाही जवन करी। तो हमारा बेटौना कम चीज ना जान ले। बेटवा है, हाँ? तब क्या? तब बेटा बुलाए अपने। हाँ, बुलाए, वो चला जुलूस पहले निकाला। बेटा, नारा लगा था, नारा लगा। हमारा नेता कैसा हो? सिरवल्ली ढोढ़ी। हमारा नेता कैसा हो? सिरवल्ली कैसा हो? पतोहिया जैसा हो हमार। हमारा पतोहिया लागे चाचा। हमार चाची लागे। हाँ? हमार चाची लागे। कौने पदे भैया? हमसे तो भाई भाई भए। हाँ। कौने पदे के चाची लागे? करे पतोहिया तोर चाची लागे? ए चाची लागे का? आज तनी से मंतर उंतर मार रही हूँ, ऊपर तुमने खिदा हो गया, ये तो का ये था पास जाएंगे ढोली। अरे छोड़ छाड़ के एकदम। पतोहिया से कुछ बोलबे? पतोहिया? बोले बेटौना हमार का कहा तो चाची कहत बा। भौजी लागने तो पतोहिया ते। छुई बोलो। चल पतोहिया से बोलबे तो लगा के जान कहीं। हाँ, जा पतोहिया। तब का विचार बा? बाबू, तू जा घरे, तू बुढ़ा ना जा घरे, हम मिल लेबे। हाँ, तो गोड़वा है, हम गोड़वा से बीमारी है, तब हाँ। जाए हम घरे ना? हाँ बाबू। खाना उना बनाए है ना? हाँ, बनी बाटे, देख। चल, तब फिर खा लेत है, लेकिन यहाँ जाए, हमार नाक ना कटावे का, यहाँ जाए तो हाँ। जीते का, हम जाते हैं अब। का पतोहिया, का हाल बा? ठीक है ये। भाई, भाई तो समझा दी बहन से। दे पतोहिया, आखिर तेरे लंदन से पढ़ाई बाटी। हाँ। जब मैं सब ज्ञान दे में, आखिर तू चुनाव ढोढ़ी आए, आखिर ढोढ़ी दिखावे, चिकन नाम बदनाम है। हमार तहा बुढ़ऊ हमार खास दोस्त हैं, समझ ले। उमन हम काहे सतावत बा? अपने घरे जावे नहीं, तुम पतोह वही। दिक्कत जिन पतोहिया, वो बुढ़ऊ गए। हाँ, तो हरिये रहा। अरे, कौनो दिक्कत ना है, ये बहुत गजागज बात है, समझ लिए। तो पतोहिया, हमारे तो बैठबे उठबे चुनाव में खड़े होबे। तो पतोहिया, सुन, पढ़े लिखे बाटे, तो का नॉलेज ही ज्यादा बाटे, पतोहिया ना। तो बुढ़ऊ बेइज्जती होए, मन हमारा तो मन से बेइज्जती होए, समझ लियो। तो ये कहत है, तासे बहुत बेइज्जती हो जाए, तो बैठे। जानू काहे? देखिए, सबसे बेइज्जती में बाय मन। और एक कई गाँव दुनिया में तुसे है। तो ये, और कहा चुनाव चिन्ह धोड़ी है। ने? धोड़ी कहा सुबह माल बेइज्जती बहुत ज्यादा होता है, बुढ़ऊ तो मन से साथे में रहे, हम बेइज्जती हुए। ये कहे पता तू बैठ जाए। और धोड़ी दिखाई दे, सब दिखा दे धोड़ी, तो बेइज्जती हो जाए। तब का करी? तू कहत हा, हमार बाबू इतना कहे रहेन, तू कहत हा बैठिन जा। तो ये बेइज्जती इतना पैसा वैसा खर्चा करने हमार बाबू। तो देखिए, जो हमार नेता है ना, पैसा पेड़ है, समझ ले। एकदम कचाकच पैसे रुपये से भरा भरा हाल। तो वो फोन लगा दे पतोह के लिए, तू आई जात बाटे, वो तोहार से दोनों मिलन करवा दिए। हाँ, और लगा फोन। Hello, hello, hello. हाँ मुनीम जी। नेताजी। हाँ मुनीम जी, बोला। प्रणाम नेताजी, प्रणाम। हाँ? प्रणाम नेताजी। ना, ना बहो। अरे नेता, हेलो नेताजी, हेलो, आवाज नहीं जा रहा क्या? हाँ। हाँ मुनीम जी। कौन बोल रहे हैं? अरे मुनीम जी बोल रहे हैं। लाठी से मार दूँ सारे गड़िया बता। अरे मुनीम जी बोल अरे भाई, गड़िया बता रहे सारे थे हमें। यही सारे तोहरे पुप्पा ला ठटा के भाई। बनाऊ तो मैंने बोला था, उससे हमार मुंह ठंडी है सारे। इतनी सिया तो आज यह ठीक बल्ली सिया हमारी गिरावल। हेलो नेताजी, हेलो। कमान हाथ धान मीटिंग के टाइम पे टाइम लगावा है सारे, बहुत मारा तो है ज्यादा बोला था जमाने। और नहीं तो सारे उठपट सारे, सारे आया जिन हरे रुका सारे वहीं वहीं। खंड सारे तार दे। तब सारे फोड़। लागत गलत नंबर लग गया रहन का। चली फिर लगे गलत नंबर ना लाता है। हेलो, नेताजी। हाँ, हेलो। हाँ, मुनीम जी। अरे, तू हा का यार? हाँ, हम नेताजी, मैं ही मुनीम बोलता ही। आवाज क्लियर नहीं आत रही पहले। तो नेताजी, यहाँ पतोहिया के बतावत है, पतोहिया आज ही हाथे में हुए। का कहत है पतोहिया? अच्छा मिले बेटे, आवत है, आवत है, चिंता नहीं करे। कौन तो कहाँ आई? हाँ नेताजी, जवन पुरान बगिया ना रही, मुखी बगिया, नगर पंचायत है ने। हाँ मुनीम जी, अच्छा जवन लक्ष्मण चली हुई का? उन्हें आवत कहाँ है? हाँ, हाँ, उन्हें आवे पुराने हवेली के पास। जल्दी आओ ना, पतोहिया भागत बाटे है। धोरी बहुत चौचे दिखावत अपन। जल्दी आओ तू। अब, हाँ, रखा थी फोन। हाँ, मुनीम जी आवत है। अच्छा, रखा फोन। चला, ठीक है। रखा था। हाँ, ठीक है। हमारे नेता कैसे हो? नेता कैसे हो? अरे, लागत बा, आइगिन का है ना, हम सब हो। हमार नेताजी आ गए रे, नेताजी। नेता, पतोहिया गोड़ रख ले आए बाटे नेताजी। हमार नेता साथ कंचोला आई जा रे। का भैया, काहे नेता गरिया वहाँ पुराना साथी है। जरा वो दूसरा जगह देखत है, बाटन में नहीं है ते। का कहत है? ई बकचोद है, का तान बनाई है? का कह रे? का कह रे? अब का बा नेता है? माफ कर, माफ कर। तोहर नारा गोरत है। अरे हमें से बोल रहे हैं, बाहर, अरे बाप, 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 जा, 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 जा। अब ले तीसरवा बहिर नारायण श्री बल्ली एक देखे बहिर होई गवा ई सरवा रे। का कहा चालू हुई? कि तोहार मजाक उड़ावत है नेताजी, तू सथवे रह के। का चाहता है? बात नहीं है। सुना, आओ, जो शिवल्ली से मिला दी तो सुने लगबे। चल, चल, गोरख। प्रणाम छुटे फावत हम देखता फायर में। अरे! गोरख, गोरख। जिंदा जी। त ई का छुअत है रे तै? दो जगह हमें सीजन फंसे थे, तो दो दिन जाए। छिनरा है क्या यार? ये पता नहीं क्या करता है? हमें दोषी पता हुआ ना वो। गाड़ी में मोटे चापू से नहीं। नेताजी माफ कर दे। हमार जगह तो ठीक है, बात है। छिनरा है का यार तू? का बोलते रे? का बोले थे? हाँ? हमारे दोस्त के पतोह सटवा लगे को रे? तोका थारे हम जेल में बंद करवाए के बता देत हई। तोका थारे ऐसा लत मारब ना सारे तोका। यार हम बंद करके सारे फुटपाथ लत तोहरे याद रहे। तोसी बड़ा मुनीम, हाँ। तोसी मुनीम भाई को झाड़ू वाड़ू समझा था का भाई तू? तोका थारे थान हम बंद करवाए के मारब आउ थारे। तोसी पुरान नेता यार खड़ा खड़ा हमें तू चंडाली करता है। अरे तो हाँ का सुधरे रे? जब मोटे अबे हमारे पे मीटिंग होता है। तो सुधर। चल, चल, निकल, चल। चल, पहले चल। हट जा, बहुत मार मारा, सारे को। हट। का? का लखन है? लखन है, सोचे काम में मिलन करवाई दी तुम्हें, लेकिन हाँ, मिलन करवा दे। लेकिन नेताजी, नेताजी, तो एकरी बुढ़ऊ देखे है, हमें कि मनसुख हम संभाल ली, समझ ले। अरे, तो नेताजी का पैसा के भार नहीं बोल रहा है। पैसा से नेताजी भर दे, तो आने पैसा पैसा। आगे बहुत डाल चाहिए हम, गडान रहा। लेकिन जान तो लेकिन खिलबल्ली अब हमार है। हाँ, उतार में अगर एक बुढ़ऊ में जान जाते, जेल दरवाजे में ये सारे खाना छिगल मत में, कौन आए यार, खाना छिगल बात है। अरे, खिलबल्ली हम पुष्पा है रे। हाँ। अरे खिलबल्ली हम पुष्पा है रे, पुष्पा। पुष्पा नाम ढूंढ के फ्लावर हम लेके आया मैं। अच्छा, हम तो रुकेगा नहीं सारा। मुझे जी आप ज्यादा बोलते हैं, आप सब मिला दें गली, मिल के आप सब बातचीत कर ले, समझौता कर ले। हमें भूख लागल जी, घर जाते हैं। सब मुझे जी पता उठाई तो गले मिलवाई था कि कुछ मिल लेगा। अरे नाही हो, ऐसे कुछ जानता है कि तो दिक्कत जी नहीं, कल तो उठा के लखन ना, लखन ना कहा तो सेटिंग करवाई दी। नाही हो, तू रहा जा। हाँ, ठीक है, ठीक है। तो हम जाई? पता क्या है? तो हम जाते हैं। जाई। तू जा, हम लोग नहीं मिल टावर। जा। राम राम। चलते। अब खिलबल्ली, आज तू हमारा हूँ। तहार ढोंढी बहुत अच्छी है। तो भाई हम तोहरे ऊपर फिदा हो गए। जान तू चिनाई। आज तो तू हमें ठाठिन रहबू, आज तू हमार मेहरारू हो जाएगा। पुष्पा, मुँह ढोले, रख के देखी। हाँ, पुष्पा बहुत सुंदर है तू। इधर। और जल्दी घर, अब चली। अब आ। ये घुड़िया ना देख रहे हो, घुड़िया दिखाई दे। अब चला। खिलबल्ली, आवा चला घरे। चला अब फिर। खिलबल्ली, अपन घुड़िया दिखाई दे। अब आज दिन देखा रहो, देखा हमार बाबू छोड़ गवन कब्बा के। अच्छा, तोहार बाबू इंतजार करत हो ना। आवा चला, हम तोहार अब तो रो रहे घरे। चला ठीक है, बाद में। हेलो गाइस, आप लोग कैसे हैं? हम चाहते हैं बढ़िया होंगे आप लोग। हम लोग देखिए वीडियो बनाने आए हैं, हमारे हैं पुष्पा राज जी, ये हैं सिरवल्ली, ये हैं मुनीम जी और पुष्पा राज के नेताजी को जो रोल किए हैं ये लोग हैं इनको चेला। हैं? ये सब क्या है? तू हमारे पुष्पा के खोटा दे। नेताजी, बता दे सही। सिरवल्ली यही। अरे हाँ, नेताजी, आप भुलाए जाते। लागत ना फंसाए नहीं। मैं देखा था तू तो दोस्तों, आप लोग देख सकते हैं, मुनीम जी इनका खोदत हैं, जो कि पुष्पा है, लकड़ी काटी थे। तो दोस्तों, हम लोग शूटिंग हो चुका है हमारा लोग। तो अब मिलते हैं हम लोग अगले वीडियो में। अगर हमारी वीडियो आपको मस्त लगी तो पसंद आए तो like, comment, share, please subscribe करिए दोस्तों। चलते हैं, मिलते हैं अब अगले वीडियो में।